बहिनी, बड़की जिज्जी कान कहाँ बाटी? बोलाई देखी का करत बाटी। कहत रही बिहान कटहर लाइब, सब्जी बनाइब। बड़े दिन से कहत रही कटहरवा के सब्जिया बनाइब, तो आज तो हम सब्जी बनाए नाई बाटी ही नाते सोचित हई बड़की जिज्जी के यहाँ खाई जाई। बोलाई देखी का करत ही। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, अरे कहाँ है भली भई, निकरो बहरमा। बड़की जिज्जी, अब भगवान आग लागे, कान कहाँ चली गई हैं, सुनाते नाई है जैसे। कान कहाँ घुसर के बैठी हैं, कान का करत ही। का हो ललका बहिनी, कैसे चली हो आज दादा? देखाए नाई परत रही, परसोइये से देखाए नाई परी हो, कहाँ रही तू? और उनके झुल्लुर बाबा के गए रही बैठावे, उनके बैठ बैठ धनमा का फुर्सत होई गे तुहैं? कल्हियाँ कहवा भेजवाए रहन कलुआ से कि जा ललका गोहराए ला, तनी भर आवे, मन मनसायन होई जाई, बातचीत करे कती, का अकेले घर में हमहू बोर होई जाई थई। अब तो तोहार पता ही नाई रहत है हसाई। और दखिनहा कान कहाँ आजकल रहत बाटी, अउते नाई हू, केउ जनी लागत है रिसियाए गए हू का सब जनी? अरे नाही हमार बड़की जिज्जी, तुहसे के रिसियाई दादा। सुनेन है कि कटहरे के सब्जी बनावत ही आज, तो सब्जिया हमरे बना नाई रहा, तो हम कहेन चली बड़की जिज्जी के यहाँ खाई लेबे, तब यही नाते चली आयन है। देखत हो भैया लोग, भतार काटो नाव जैसे सुनी कटहरे के सब्जी बनत बा, घर बसा नाई कि मंगता पहिले आई गई। हाँ, ये भतार काटो जानबूझ के सब्जी नाई बनाए हुइहैं, सोचे हुइहैं चला बड़की जिज्जी के यहाँ खाई लेबे। अरे कम नाई ही है, एक नंबर के कंजूसिन बाई। हमरे घर से कुल चीज मांग मांग लेके जाई भतारा काटी, अब एकरे घरे कौनो चीज आई तब आँखी नाई देखे मिली, चुप्पे चुप्पे खाई लिहैं। का होइ गे बड़की जिज्जी, नाई बनाई का सब्जिया? अरे बहिनी, तुहसे का बताई, कटहर तो खाए के हमरो मन कहत रहा। झिनकू के बप्पा कल्हियाँ गए रही बजारे, हम कहन लई आयो, तो लइबे नाई करिन। और सुखे भैया कहत रही कि हम कटहरवा लइके आइब, कलुओ कहत रहा लइके आइब। और कान कहाँ अभी कटहरवे नाई लइके आइन, तो कैसे बनाई सब्जी? अबहीं कुछ बनइबो नाई बनाई करन है, यह बर्तन वर्तन धोई के और चौका उका कई के और गोरू के सानी भूसा कई के यह बहरे निकरते है, तभी तो गोहराई लिहू है। और सब्जी अबहीं बनबे नाई करा, अबहीं कटहरवे नाई लेके आए तो सब्जिया कहाँ से बनी? एकर मतलब हम झूठे चले आएन। बड़की जिज्जी हमें लागत है हमार जैसे देखी आवत है तैसे प्लानवे चेंज कर दी और लागत है कटहरवा के सब्जिया बनइहैं। अब चलित बाटी घरे और जब बनी तब आइब हम। का भा ललका, काहे सोच में पड़ गयो? नाई हमार जिज्जी, का सोच में पड़ गयन, हम कही बनाए होबू तो खाई लेबे। अब चलित बाटी घरे, और जब बनाई तो बताए हमार बड़की जिज्जी, आज खाई लेब एक और हमहू। का बनाई अब एक जन के कत्ती खाना, अपन ही बनावे के बा, तो हम सोचन बड़की जिज्जी कि हाँ खाई लेबे। अच्छा ठीक बा ललका बहिनी, चलो जब बनी तब हम गोहराई लेब तुहें, ठीक बा? अब कटहरो के सब्जिया तुहें दिया बा, हमहू बहुत नीक लागत है कटहर के सब्जी। तुमसे बताई थे कटहर के सब्जी रहे, भात रहे, तब पेट फाटे खर नाई डराब खा लियस, जान लियो। और झिनकू बप्पा से कहे बाटी कटहरवा लेके अइहैं जरूर वह। अब अइहैं जब बनी तब हम तुहें गोहराई लेब खाए करती, ठीक बा? ठीक बा हमार बड़की जिज्जी। देखत हो भैया बाबू, जैसे सुनी है तैसे चल दिही भतार काटो नहीं के आही सब्जी खाए। ठेंगा खवाई देबा, इहे खइहैं। कान कहाँ रहि गए कलुआ, अबहीं आए नाई। कहत रहा कटहरवा तूर के लेके आइब, अबहीं आए नाई। अरे बड़की अम्मा, देखो हम झुल्लुर बाबा वाले में से कटहरवा एक ठो तूर के लई आए बाटी। चलो जल्दी काटो और बनाओ और एका खावा जाए। बड़ा बढ़िया कटहर बाए। हाय रे मोरी मैया, हाय रे मोरे दादा। अरे दहिजरक पूत, केउ देखिस ओखिस तो नाई है रे, ते कटहरवा तूर के लेके चला आए है। हाँ, केउ देख ली तो इज्जतिया पनिया उतार लिया तोहार, आओ जान लियो। जानियो, तू दहिजरू पूत एक नंबर के चोर होई गा हो। मने कौन जरूरी रहा, जब तोरे बड़के बप्पा से हम कहे रहे हो कि लइहे कटहर तू बनाए दिया जाई बाजारे से लेके, तो कहे रहन कि जब तूरो उरो बही ना, और तू गयो तूर के फट से लई आयो। मने केउ देखिस ओखिस तो नाई है रे? अरे नाही बड़की अम्मा, केउ नाई देखिस ओखिस है। तू पहिले हम गरुआत बाटी वका उतारो, लइके चलो घर में धरो, यहीं बैठ के बाहर में पंचायत करबू, तब अब्बे के बाद देख लेबे करी। लइके चलो पहिले घर में एका धर के आओ और तब बनाए खावा जाई। हाय रे मोरी मैया, हाय रे मोरे दादा, वबा परे जाए, ये तो केउ देख लिहिस कलुआ। अरे तै जान ले, यह गांव में इतनी बड़ी हमारी इज्जत बाय, मारी कुल मिट्टी मिलाई देबे तै। ले जा, ले जा घर में धर जल्दी, ले जा घर में धर जल्दी। अरे दहिजरा का पूत, तोका कहे रे घर में ले जाए, घरे कहीं दुआरिया पटक दिहिस है। इतना देर से कही थई उतारो उतारो, गरुआत बाटी तब तोहरे सुनाए नाई परत बा, तब पटक नाई दे तो का करब? अब ई बताओ, ते कटहरवा लेके आए है तूर के, तो केउ देखिस ओखिस तो ना है? तोकरे बड़के बप्पा कहाँ बाटे रे? कहे रहे कटहरवा वन्हे लेके आओ ते, तो केउ देखिस ओखिस तो नाई है? अरे हमसे इनके सब जने कहिन कहिन कि तू कल्लू जाओ कटहरवा तूर के लेके आओ, और ओकरे बाद में हमरे देखित बाटी कि केउ आवत आवत नाई बा, तू लेके जाओ धई आओ जल्दी, और ओकरे बाद में धई के तब वही चौराहा पे आओ चाय पानी पी के, तो संझा के बनी कटहर, जाओ अपने बड़की अम्मा के दई आओ। अच्छा अच्छा ठीक बा। का रे कलुआ, तोका कटहरवा दिहे रहन तो कटहरवा पहुँचाए नाई का रे घरा, का करे? अरे बड़के बप्पा, तुहू बेवकूफ बाटे एक नंबर के। कटहरवा लाइके तब रोडो धरबे, घर में लइके गई ही बड़की अम्मा धरी, हम कही बहरवा ना धरो, नाहीं केउ देख ली तो जान जाए कि कटहर चोरी कइके लेके आइन सब जने, जानेउ? तब ठीक बा, हम तो कही कि रहियम केहू के तै बाँट वोट दिहे, केउ देखिस तो नाहीं है रहियम लइके आए है तै? नाही बड़के बप्पा, देखिस केउ नाहीं है, लेकिन खाली ललका देखी है कि कटहर लइके हम आइत बाटी। आग लागे, जौन चीज के डर रहा उहे होई गए। हम जानत रहन ओकरे पेटे में कौनो बात पची नाहीं, उ कटहरवा खाई लेई और खाई के जाई पतरी में छेदो कई देई, पूरे गांव में पुआई उ कि झुलुर बाबा में से कटहर तूर के लइके जा है। जानेउ, तोहरे लोग ओका देखाई दिहो, एक नंबर के चुगलखोरी बाय। कहूँ बैठी तो उहे बात कटहरे क उभारी, जाने दियो। मारिस, अब वो खियावे के परी, नाहीं तो मारी पूरे गांव भर में पुआई डारी उ। कि चला कटहर के सब्जी बनावल जाई, मिलजुल के खावल जाई ना। चला कटहर के सब्जी बनावल जाई, मिलजुल के खावल जाई ना। पहिले बारा तू आग धरा, ओह पे फिर कढ़ाई। चला हमके बतावा तुहे काव काव चाही। तेल डार के फिर तड़का लगावल जाई, मिलजुल के खावल जाई ना। चला कटहर के सब्जी बनावल जाई, मिलजुल के खावल जाई ना। कि चला कटहर के सब्जी बनावल जाई, मिलजुल के खावल जाई ना। चला कटहर के सब्जी बनावल जाई, मिलजुल के खावल जाई ना। कि चला शुरू करा आज, पहिले डारा पियाज, तबले पलटा चलावा जबले निकरत बा गाज। अइसन बात बा झिनकू क अम्मा। चला शुरू करा आज, पहिले डारा पियाज, पहिले पलटा चलावा जबले निकरत बा गाज। कि मिर्चा लहसुन अउ अदरक मिलावल जाई, मिलजुल के खावल जाई ना। चला कटहर के सब्जी बनावल जाई, मिलजुल के खावल जाई ना। कि मिर्चा लहसुन अउ अदरक मिलावल जाई, मिलजुल के खावल जाई ना। चला कटहर के सब्जी बनावल जाई, मिलजुल के खावल जाई ना। प्याज भुअर होई जाए, ओमहा कटहर मिलावा। जबले सोन्ह नाई होई, तबले ओका चलावा। प्याज सोन्ह होई जाई, ओमहे कटहर मिलावा। जबले सोन्ह नाई होई, तबले ओका चलावा। अब मसाला के डिब्बा उठावल जाई, मिलजुल के खावल जाई ना। अब मसाला के डिब्बा उठावल जाई, मिलजुल के खावल जाई ना। चला कटहर के सब्जी बनावल जाई, मिलजुल के खावल जाई ना। चला कटहर के सब्जी बनावल जाई, मिलजुल के खावल जाई ना। पहिले सब्जी मसाला थोड़ा चिम्मच से डाला, थोड़ेक पानी मिलावा, फिर धीमी आंच पे पकावा। पहिले सब्जी मसाला बड़े चिम्मच से डाला, थोड़ा पानी मिलावा, धीमी आंच पे पकावा। कि जबले महके ना तब तक चलावल जाई, मिलजुल के खावल जाई ना। कि जबले महके ना तब तक चलावल जाई, मिलजुल के खावल जाई ना। चला कटहर के सब्जी बनावल जाई, मिलजुल के खावल जाई ना। चला कटहर के सब्जी बनावल जाई, मिलजुल के खावल जाई ना। चला कटहर के सब्जी बनावल जाई, मिलजुल के खावल जाई ना। अब तू डारा टमाटर, पानी डारी करा पातर, ओमहे नून तब मिलावा और विध से पकावा। पहिले डारा तू टमाटर, पानी डारी करा पातर, फिर नून तू मिलावा, ओका विध से पकावा। हरी धनिया काटि के महकावल जाई, डारि के पकावल जाई ना। हरी धनिया डारि के पकावल जाई, मिलजुल के खावल जाई ना। चला कटहर के सब्जी बनावल जाई, मिलजुल के खावल जाई ना। चला कटहर के सब्जी बनावल जाई, मिलजुल के खावल जाई ना। पूड़ी चावल बनावा, माई बाबू के बोलावा, जबले पेट न भर जाए तबले मन से खियावा। ई बात तो बहुत बढ़िया कही, ई बात जरूरी है झिनकू क अम्मा। पूड़ी चावल बनावा, माई बाबू के खियावा, जबले पेट न भर जाए तबले मन से खियावा। चला हमहू तुहू भोगवा लगावल जाए, सबके खियावल जाए ना। चला हमहू तुहू भोगवा लगावल जाए, सबके खियावल जाई ना। चला कटहर के सब्जी बनावल जाई, मिलजुल के खावल जाई ना। चला कटहर के सब्जी बनावल जाई, मिलजुल के खावल जाई ना। चला कटहर के सब्जी बनावल जाई, मिलजुल के खावल जाई ना। तो भैया, जेका जेका कटहर के सब्जी और चावल और पूड़ी पुलाव खाए क हुए, उ हमरे बड़की अम्मा के यहाँ जरूर चला आओ भैया। कटहर आइगा है, सब्जी तैयार होई और ओकरे बाद में बनी। सुखे काका है पिछवा, सुखे काका तुहू खाए लिहो, बड़के बप्पा सबके न्योता दीहैं और खियइहैं। बहुत बढ़िया सब्जी बना है भैया, और आप लोग के निमंत्रण बाय, आप लोग आओ खायो। का रे सारे, तैं एक ठो कटहर लाए बाटे और पूरा भंडारा करावत बाटे, कैसे कुल होई? अरे बनवारी भैया, चिंता तू काहे करे हौ? कटहर और तूर के आई जाई, लेकिन अब जब शुरुआत कइ दिहे हौ खियावे के, तो खियाए डारो मर्दवा। ठीक बा भाई, जैसे तोहरे लोग का इरादा बा वैसे करो। तो भैया बाबू, आप लोग के वीडियो कैसन लाग, कमेंट करके जरूर बतायो। और अच्छा लाग होई तो हमरे चैनल के आरके टच कार्टून के सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, शेयर कर दियो। और मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए खुश रहो, मस्त रहो, आरके टच कार्टून देखते रहो। वरदा खान जी ने कमेंट किया है, मोटका जिज्जी बहुत अच्छा लगता है वीडियो, लेकिन बनवारी जी ये तो गलत बात है कि एक आदमी का दावत है तो सबको दावत नहीं करने जाना चाहिए। फुलगेना, आपको कल्लू के साथ ऐसा नहीं करना चाहिए। आप दूसरे के खेत में जाती हैं काम करने, कल्लू का दिल दुखता रहता है। आप सब बहुत अच्छे हैं और मोटका जिज्जी, ललका जिज्जी, फुलगेना हमारी बहुत खूबसूरत है और क्यूट लगती है। और दखिनाहा जिज्जी, आप मत किया करो। सब लोग बहुत अच्छे हैं। Good video, very good video. Warda Khan फ्रॉम बेंगलोर से। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। संगीता मिश्रा जी ने कमेंट किया है, लिखती हैं मुंबई भांडुप से, लिखती हैं, वाह वाह कल्लू भैया, आपका वीडियो बहुत अच्छा लगता है, वेरी वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। मवई गोंडा से अजलान अशफाक भाई कमेंट करते हैं, लिखते हैं, बहुत खूब RK touch cartoon family, love you all team. बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। अर्चना पांडे जी ने कमेंट किया है गोंडा से, लिखती हैं, nice video, very funny video. बड़की जिज्जी, ललका जिज्जी, दखिनाहा जिज्जी, कल्लू भैया, बनवारी भैया, सुखे भैया, अच्छा वीडियो, ब्यूटीफुल वीडियो, सुपर से ऊपर वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। दयाराम जी लुधियाना से कमेंट करते हैं, लिखते हैं, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। औरंगजेब खान जी ने कमेंट किया है जंगल धिसार, जिला संत कबीर नगर से, लिखते हैं, ललका जिज्जी आपका गाना बहुत सुपरहिट है, कल्लू भैया आपका वीडियो बहुत ही अच्छा लगता है और सब पात्र आपके बहुत ही अच्छे हैं, किरदार बहुत अच्छा से निभाते हैं। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। अमरावती देवी जी ने कमेंट किया है, लिखती हैं, नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। राकेश कुमार डीजे जलालपुर अम्बेडकर नगर से कमेंट करते हैं, लिखते हैं, आपने हमारा फरमाइश पूरा किया, बहुत बहुत धन्यवाद आपको और आपका वीडियो बहुत ही अच्छा है। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। मोहम्मद रईस जी ने कमेंट किया है फैजाबाद से, लिखते हैं, वेरी गुड वीडियो बनवारी भैया, कल्लू भैया। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। संतोष कुमार गुप्ता जी पटना से कमेंट करते हैं, वेरी गुड वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। मीना पांडे जी ने कमेंट किया है, एक नंबर का है वीडियो कल्लू भैया। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। राजकुमार जी ने लुधियाना पंजाब से कमेंट किया है, लिखते हैं, नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए।